अब ले। बंद कइ देइन है। चोर चंडाल कौन भरोसा। अब चली हम नौता हकारी, तो लगन ओगन सब फुस्से होइ गया है कि भाई नौता हकारी मिले खाए के। एक तो भुक्खड़ आदमी अही, खाए के ठिकाने ना आया है। करी त का करी? चलत ही घूमत टहरत मामा खियाँ। अब मामा खियाँ जाब, दु चार दिन एहमुर ओमुर, हेमुर होमुर, इनके साथे उनके साथे खाब पियब, से दिन पार करब, तब तक कई जान फिर लगनिया स्टार्ट होइ जाए नेउतवा में। जाब आराम से खाब, ना हियाँ रहब का खाब, जांगर ओंगर तो है नहीं कमाए धमाई के। मामा खियाँ रहे तो मामा धरे रहिए, खाब कुछ दिन, नहीं तो कतो नेउता हकारी भेज दइहे केहू के साथे। कहो। का बा? कहा त बहुत गर्मी पड़त है, एक ठे कूलर ले आए द्या। कूलर उलर खातिर लबलबा ना, जोन फर्राटा है उही से काम चलावा। फर्राटा बहुत खराब होइ गया बाटे, जाए के एक ठे कूलर लेके आवा। कहि ना देतू का अपने बाबू से, भेज देते न एक ठे फर्राटा। जिंदगी भर के माँ ठेका लेके बैठे हैं, का करे, सदिया करे हा? कुछ ना है, निपोरी के पार या तुरा गाड़ी, चेन, अंगूठी, कूलर, पंखा, फ्रिज, सब कुछ दीन है। हमका देख के सेकंड हैंड बिक्यू ना देन कि ही ही के ससुरारी पहुंच जाए। तू ना खरीद सकते का, कमाते नहीं? हाँ, हाँ, अब हम खरीदब तो हइये। हाँ, खरीदबे है, ये जाए खरीद के लेके आवा, ठीक है? हमेशा कंजूसई नहीं दिखावा जाता। पापा, फिर मिथुन आवता है। फिर देखा, एक आफत जात ना, एक आफत आवत। अबे यार, इन 5 रोज रुका रहन ना। सही कहा था, इनका कोनो काम धंधा ना रहत का, जो मूड़ी उठाई चला आवत हैं मामा खियाँ अपने? कुछ ना, बस वही रहन, बाबू जब जियत रहन तो मयात रहन, बहने हन, बहने हन, वही फायदा आजकल उठावत हन। हाँ, आए के परच गया, हाँ ही, बना बनान खाए के पावत हन। का करी बतावा, भगाए दी नात रिश्तेदार हन तो। अरे भगावत ना बनता, लेकिन ऐसे रोज रोज केहू के मुंह उठाए के आवो ना जाता है। हमहू को ना अच्छा लगा, ठीक है, करत की दाएं भाग लेंगे, खात की दाएं फिर पहुंच जाइए। करे जूनी बोलाए लेवा करा, का करे ना बोलौत्या? करे जूनी तो दूरी दूरी भागत रहत हन। देखा, इनके आदत हमका बहुते खराब लागत, रोज रोज मुंह उठाए पहुंचा रहत हन अपने दुआरे। चुप रहा, आवत हैं। जय राम जी। जय राम बड़का भैया, जय राम। अरे यार, ऐसे कैसे? हमका लागत प्रयागराज वाला तुरसवा हमार सब तोहरे लगत बैठा, आवत बैठा। है। जा पानी लेके आओ भाई, बैठा। अरे यार, टपिया रुका रहा भाई, टपिया मंगा दीन जे, बैठा। कसू भाई एकरा? हाँ। कहा तही पनिया पी के आया है कि जाए के बाद पीबे? अरे यार, तू कैसे इस तरह कहा था? और भैया खाना उना खाई के आया, जाए के खाबे? अरे भैया, अब ऐसा ना कहा यार। का भा? अरे बनाई, ई कौन भाषा सीख ले है? हाँ, लागत है तू कोनो हुआं बैठे लागे का स्थान पे? नाई, हम कहे खाए के आए हुआ, तो का हियाँ लिख लुआई? जाए खाए ले हा। अरे यार, हम तो सोचे रहे हियाँ चलते ही 4-6 दिन रहब मामा खियाँ, तू ऐसा ताना मारत है, हमका लागत है 10 मिनट न रुकी। नाही यार मिथुन, हम तोका ताना ना मार दही। पापा, हम जाते खेले। जा। वह हम सोचे लागत है मामा खियाँ पहुँचे ताना मेहना शुरू होए का। ले भैया, 10 पानी। मिनट न रुके पाओ हियाँ लागत है। अरे यार मिथुन, तू फिर वही बात कही देहा। और अबकी गेहुआ हुआ काट मार ले, हम तो फोनवा ना आके रे। तू यार रहा पैजामे, मोबाइल उबाइल कबो देखे यहाँ आखी कि तू फोने बतिया ब्या। जानता है, नोकिया 1600 मिली रही। तो का करी यार मिथुन? ओहमा बस वही जौन कड़वा लागत होका, का कहते? सिम। सिम, उहे ओहा ना रहन, उ ठक्कन ना रहन। अगर आए हुए, लइके आए हुए थिया, सेट कई देतन मामा हमरे, लेकिन मेरे मामा है ये ना आए हैं। हम तो ही लाए होत्या। अरे, दे दे वापस, हम कहे जाए दे, लाई जाए दे, अब के कहे, के कहे नहीं, वही मलाई वाला का करे आप? वही मलाई वाला रहन, वही दे दिन मलाई खाए ले, हम कहे दे, पहले पानी पिया, मिथुन, पानी पिया। पानी पीबे कर, अब ताना मारे रहल कि अरे यार मिथुन, हम तोका बहुत मजा आई थी। ला, लाची दनुआ ला। हमरे बरे लागत धरे रहा। हाँ, ये अयोध्या के प्रसाद है मिथुन। राज बहादुर का का हाल है यार मिथुन? जानता है, वही घरे पता नहीं का करत रहा, दिना वही गर्मिया में ऐसे बतावत नहीं पैक रहा था वो। असल बात जाना मिथुन, वो सोचत ज्यादा, करत कम। एक ऐसा करते हैं, ओका हम कहत रहे, "चल प्रयागराज में मेरे साथे रहो ही।" का होतेन तो राजा बन गया होतेन। राजा बन जातेन। देखा तो हमार हुलिया। अरे यार, सदरी, चश्मा, धोती, कुर्ता, जूता, मोजा। सब एकदम बदल गए हम, ऐसे ओनहु सोचत ही, लेकिन ओका हम सोचत ही। उनके दिमाग में गोबर घोरा बा। उनके कराई देते बियाह कहूँ। उनका समझाए, गोड़ पहुँचबे ना करत, मांग लेन गाड़ी दुई चक्का स्प्लेंडर। देखा, ओका छोड़ा, ओका मामा जब ना समझा पाए, हमहू तू ना समझा पाऊ, वो जाए भाड़ में। वही जाए, भैंसी का आगे बीम बजाओ, भैंस बैठ पगुराए। सुना। देखा मिथुन, तू आए यहाँ बड़ा आराम से, तू बैठा, हम जाई घर में देख ले का व्यवस्था है, खाना पानी खाए ला जाया। हाँ ठीक है, जा अब ना हम तो अरे जा यार राजू, कौन मामा के यहाँ है या 4-6 दिन रहब की? ठीक है। प्रयागराज में हम चला जा खुदे ही, डायरेक्ट जा प्रयागराज। कपड़ा उपड़ा ना लाया बे को? कपड़ा सपड़ा इतना पहले ही देखा था, सात आठ ही। लेकिन मिथुन, अब शादी कइला तू। जा, जा, वहीं कई लेब हम मिला प्रयागराज में, जा। ठीक है, जाते ही। जा, होई के आवा जल्दी से। बैठा मिथुन, खाना कैसे रहन मिथुन? खाना एक नंबर रहन। जान ला, मामा हमरे एस रहत रहन है, तब हमका खाना मिलत रहन है। मामा ना आया, मामा के लड़किया तो है। हाँ, उहे तो कहत ही, एस खाना हमका जान ला, इतना दिन से प्रयागराज में रहे, हमका खाना नहीं मिल रहा है इस तरह। अच्छा, एक काम करा, अब तू आराम करा, रात होती है, अब जात ही हम सोवे। अरे, हियाँ हमका सोवावत, हाँ, हम हियाँ न रहब भैया। तो कहाँ रहबे? जहाँ रहबे, वहीं हम और रहबे। हमरे लगे का करे खातिर रहबे? हम अपने मेहरारू लड़की के लगे रहब कि तोरे लगे रहबे? अरे हम ना भैया, हियाँ सियार बिगवा, भैया इतना भूत ऊत है के वहीं संभारे हमका, हम ही चल लाब रात भर। तब का बाबा बाबी बनत हो? अरे नहीं, हम भैया जहाँ तू रहबे वहीं हम रहब। अरे यार, हम तोका अपने लगे ना रख पाउब। देखा, रहत परे, हमरे मामा रहत रहेन, जानत रहेन, डराकुल रहे हम। तो मामी मर गए रहेन, तब मामा रहत रहेन हैं। अरे भले एक दुइ दिन में तहा, हम 3-4 दिन रहबे करब। अरे यार, ना रखब तोका अपने लगे, कौनो शक? नहीं, नहीं, हम देखा तोहरे लगे रहबे, आज के दिन रहा, ओकरे बाद चाहे न रहे चले। तू यार, तब फट्ट नहीं आया का? हाँ, हम तब फट्ट नहीं समझा, हम भैया हियाँ इतना ना हू हू रात की करे लागे तो हम कहाँ जा भैया? तू सुबह तो पे कमारा बन करे रहबे। आजकल लाइट बत्ती पूरा लगी है, तबो तो फाटत गया है। 6 बजे लाइट चली जात है। तू यार यहीं रहा, हम जात। नहीं, नहीं, रुका, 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 कहे जाला जाता? अरे यार, सोवे के टाइम होत गया है। एक काम करा, उ छोटकउआ हरिन केहू बुलाओ ना, हम अकेल डेराबे रात की। एक काम करा, ननकउआ के भेज देते ही, ठीक है? जल्दी भेजे ना, हम चलाऊ डायरेक्ट घरे में, हम बहुत डराकुल ही। तू यहीं आराम करा, हम भेजत ही, ठीक है? ठीक है, जल्दी भेजे ना, हम घरे ओरे में न देखब, छोट बड़ा हम चलाऊ बे। तू वो लड़की आराम से, आराम करा, ठीक है? भेजा जल्दी से। आ गया हो? लेटा, लेटा, तू लेटा। लेटा यार, हम बहुत डेरात ही, जानता है? दादा, तू घरा कब जा रहा है? रोज रोज जावत है। रोज रोज ना आई। तोका बतावा, एक किस्सा बताई, बुझ लेबे? बुझ ले। हाँ? बतावा। तबे तोका बिस्कुट, टाफी, नमकीन लइके आउब हम। अच्छा। बोला, बुझाई? बुझावा। जब खाए बरा, तब जाए घरा। दादा, हम समझे नहीं। जा अपने माई से बुझावत, बुझिए नहीं। अच्छा। जा। एक बात बताई तोका? बतावा। मिथुन ना बहुत हाँ डरपोकन। का भवा? बताए ना, आखिर लड़किया भेजी है तो ओलरा है। ना कहे ना कि हमहू अपने लगे लिया है, चला हमहू ओलरब तोरे लगे। ले एक सोवउते ना, ले एक सोवावा। का करे परचाए है? पगलान या का हुआ, हम तो सोउब मिथुन सोइहैं। नहीं परचाए तो वहाँ आए बैठ के खात हैं तो ही। का करी, अब रिश्तेदार हैं, ना रोकत बनत। रिश्तेदार हैं तो उन्हों जाने के चाही कि रोज रोज आए टपक पड़त हैं। अम्मी। का भैया? ओकर दादा के लिए सोने की किस्सा बुझाने। काओ? जब खाए तो जा घर। अच्छा भैया, ई कहत रहेन हैं? हाँ। देख्या, दहिजरू के नाती के हियाँ बरा खाए आए, हाँ? का करी पगली? हम हियाँ बैठा बैठा खियावत रहबै का? 4-5 दिन से बरा खाए बिना टिका हाँ हियाँ। जब तक के बने खियाउब ना, तब तक के जीव छूटे ना इनसे हमारे। कल तो आए हैं। हाँ, तो आएन तो हमेशा तो आवत रहत है ना। अब कहत आए, जब खाए बरा तो जाए घरा, अब ओका खवाए दे बरा। हाँ, बनावे के पड़बे करे, झक मार के बनावे के पड़े हमका। एक बात बताई ना, बनाए दरज के मना हमरो कहत आए खाई। हाँ, तोहरो मना करे ना, यही बहाना तुहू खात पाई जात है। का करी? आ भैया, हे मुर बैठा, तू जाई, हम बनाई, इनका तो एक बने बने खियाई। गुस्सा ना, देसी पातक बनाओ, जौन तनिक गर ना काटे। मीठी गोली है, बहुत मीठा। ल्या। तोहरे बिना ना लइके आए, जौन वो खा जात हा। तो केकरे खातिर लाया हा? बड़कऊ बिना लेके आई, भैया बिना, जा दे आवा उन्हीं का। यानी बड़कऊ बहुत कुछ होइ गए ना, हम कुछ ना, हमका तू चल के घरे में खाया, घरे में खाया तू चल के, उनका लइ जाए के दइ दा, उहीं बिना आ रहे ना, खाइ ले जाए, हियाँ से निकले। जाए उनका खवाए आई ना। हाँ, जा। ला, एका चूसत रहा तब तक। लावा दे, जा। ठीक है, जा दही। तू यार यहीं बैठा रहा। आओ भैया, बैठा तू। ओए मिथुन भैया। आ गया, आ गया। ला, खा तू बरा। बहुत ढेर लाइक चला आया। अरे खा राजू, लेकिन एक नंबर मजाकिया है तू। देखा, मजाकिए। नहीं, ई बात तू मजाके में कह दिया, जब खाए बरा तो जाए घरा खाए ले यार। ले, खाए के रहा तबे कहे नहीं कहे, तई तू खा लेता, ज्यादा है। खाई यार। ज्यादा है। पहले बताए होता तोरे घरन पहुँचवाए दिए, यहाँ उबे नहीं करते। अरे अब हमका का पता। बढ़िया बा ना? बहुत बढ़िया है। कहा तही? हाँ। अरे अपने बरे धरे यार, सब हमरन बरे दइ द्या। अरे मिथुन, नात रिश्तेदार भगवान से समान होत हैं। उन खाए रहे, समझा हम खाए यही। अच्छा, अच्छा। कहा तही? हाँ। अबकी चला चलते हमरे साथे प्रयागराज। हाँ, हाँ, सोचत तो वही। जान ला, ऐशो ऐश के जिंदगी है वहाँ। अरे यार, हियाँ खेत बारी के देखे। खेत बारी हमहू पूरा उल्ट के बहाय दे ही अधिया दइ के। तू मेहनती है। 15 बोरिया पियरा ले आके दे है, 14 बोरी गोहूँ और उर्दी बोआए ही अधिया पर। अब देखा ओमा कितना देस है। देखा यार मिथुन, तू रहते ना, का पता कम कर लेत होए। नहीं, हमारा जौन हक बनता है, हमका दे दहा, बहुत खाई ले, खाई ले, खाई ले। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? और लाई मिथुन? बस भैया, अब ऐसे ज्यादा ना चाहिए। बढ़िया रहा नहीं? एकदम फिट रहा भैया, हमार ख्वाहिश पूरी हुई है, खाई पी ले है। भले हमरे मामा ना है, लेकिन हमार आजादी अबे होता ना है। बिल्कुल यार। चली चला हो अब हमारे। कहाँ? अब अपने स्थान पर चलब हुआ कि अबहीं अपन घरे पहुँचते मान जवन कंठी मंठी टांग निकलब की। ठीक है, जा ना, हम तो कहे यार तनी के खेतवा में फरुही करे के रहन। खेतवा में? हाँ। रुक जाई क्या आज? रुक जा, खेतवा में फरुही रहन और बाकी लकड़ी रच के रही चीरे के। देखा, लकड़ी न चीर पाउब अब। रात भर न चीर पउबे, कौनो बात ना, एक लेबर पकड़ब। जाने भैया, देखा अब हम चलत ही, तोहका बहुत मजा आई थी, यही बरे हम आए रहे। अब घूम टहल ले, अब चलत ही हम अपने स्थान पे। ठीक है यार, न मनबे त कौनो बात ना है ना। देखा भैया, अब इससे ज्यादा कुछ कह ना सकित हम। चली चला होए। अब यार हम चले, जूता सूता साटे। हमार घर ही है यार आजू। हाँ। लेकिन राज बहादुर का समझाए दे, हाँ। का समझाए देबे, वो जानते हैं, हाँ, अब उनके बारे में बात जिन करा। आया का दिन देख ले, हाँ। अब हाँ, जय रवि अरे, करे जा। अरे, भुलाई के मकवा तो तरी के। ठीक है। जय राम जी। आया? हाँ, हाँ।